जात है। अरे, कहाँ जाबा, बैठे? नाही, जात है भाई, मछली शहर जाए। अरे यार, मछली शहर से गोड़वा निचवा बा। अरे, गोड़वा निचवा तो चप्पल बा। समझी नहीं पावो, गोड़वा निचवा मतलब परख भर बा। ऐसे चला जाबा, एक कदम 90 धड़ाधड़ चला जाबा। नाही। और बतावा, हाल चाल ठीक बा? बा, ठीक है। ठीक बा ना? हाँ। गाड़ी उड़ी चाबी लिए खरीदे का गाड़ी उड़ी? नाही, चबिये खरीदे, गाड़ी। गाड़ी ना खरीदे, गाड़ी चाबी साइकिल के? ई तो साइकिलियो में लागत, ओहू में लागत। ऐसा दुनिया में ना देती, हम ही सब बता दिया है कि गाड़ी चाबी है, साइकिल बतावा, मांगा ना यार, मांगा ना, मांगा ना, तू सही से बतावा। अरे तब नौछिया सब पहिनत है, नौछी पंडितउ पहिनत है। हाँ तब का भा, राम नाम लिखा बा, देखत ना है? तब पंडित है का तब? तो ये सब पंडिता ही है, आयुष्मान भव। हाँ, तो वैसे ही चप्पल जहाँ जरूरत रहत वैसे ही लागत। मतलब ई बात बा। अच्छा ई बतावा, कुल बकवास कर लिए ठीक बाटे, पंडिताई के ऊपर कभो जिन जावा करे। काहे? जवन जवन मंत्र मारी श्राप दे भस्म हो जाए। शुद्ध बोला करे, अबे जनता ना श्राप दे दी। तब भाई देखा, रक्षाबंधन 2 दिन होइए, पंडित ऐसन मंत्र दे दे हैं। 2 दिन काहे दिए, हमको समझा करे। अरे तब दुकानदार भैया लोग एक दिन कमाइए, जैसे तोहरो दुकान बाटे, बतावा, एक दिन, 2 दिन रहे, 2 दिन चले ने। हाँ, एक दिन फार्म पे जाइए। यार, मतलब, 1 किलो घी खाए, आ 1 किलो घी कितने का हो जानते हैं? 1200 रुपये के। तोहार काज करावे 300 रुपये के, हमार घी खाए 1200 के। तब तो वही समझाई। तब भाई बरवा झर गए, वो देख। बरवा यार, झर ना गए। एके हम नौवा बोला कटवाई दिए। झरा दिखा कटवाई दिए। अच्छा। और जोन दिखत आरा, आरा कटवाए है इसे खच, खच, खच। और सुने, कुल बात छोड़े, घड़ीवा जोन रहा तुम का हो? अब मोबाइल में टाइम देख जात, घड़ी में छोड़ो। का घड़ी में सब टाइम दिखत नहीं। आजकल फैशन होइ गया बा, घड़ी में मोबाइल रहत है। ना, ई फैशन ना है। फैशन ही रहत। अच्छा सुने यार, कुल बात छोड़े, कपड़ा ही नया ले है, दूसरे के तोहरे है। ना, एक जने जात रहा, ना के लाई। अरे यार, तुम मंगनी कपड़ा पहले शर्म तोहे ना आवत? तो पैसा वैसा हो दा, चलत सिवाय दे। हद तेरी के। अरे यार, कमात है, तोरे बाबू कमात, तोरे भैया कमात हैं, एक एक लाख महीना कमात है, बम्बई कमात हैं, इतना भाई है तू सब मंगनी कपड़ा पहने, तोरे यार बताऊ तो गजब है यार तू हमें। तो पैसवा छूट जाए ना। नहीं तो मांगे माँ, वाह, बहुत अच्छा काम। हाँ। चप्पलवा, चप्पलवा मंगनी खाओ। हाँ, यह मंगनी खाओ। सही काम, बहुत अच्छा, ई आदमी के दे रहा है। ऐसा ही सोचत रहे। बहुत, बहुत अच्छा काम बताया। कहो मंगनी चप्पल, मंगनी के कपड़ा, और गाड़ी मंगनी खोए, पक्का? हाँ। गाड़ी मंगनी खोए। हाँ, खाली चाबी खरीदे। चाबी चुराए रहा, का हो गाड़ी? तो बनवाए रहे, चाहे जेब में लगा के चल दे। बहुत यार तेज है, तोहार बात माने के पड़े। काहे ना दिन भर बैठा रखे, दुकान कौन खोल लेते हैं, काम खत्म। खोले रहे। किथा के? चाउमीन और मंचूरियन और सब। अरे यार, तू बेकार मनई है, तू एक तो खुदे मनई बीपी बढ़ जात है। अब तू ई जवन चीज बतावत है, खाई लोग जो ना, वो बीमार हो जाएंगे कुल। ज्यादा जियत है। अरे यार, जेके जेके खिया देबे ना, 40 साल बाद में वो डॉक्टर कही है, अब परहेज कर, परहेज। ना, डेली आवत है हमरे लगे ना। हाँ। हाँ, ओके खात हैं, डेली आवत हैं, एकदम फिट हो जात हैं। अच्छा, लूटत मजे को होगा? नाही, बड़वारन लूटी, छोटवारन छोड़ दे। कैसे छोड़ देत का? 2 रेट बेचत का? नाही। बासी से ना खिया देता है? बासी ना खियाए, बासी खियाए तो अउबे न करते। उन्हन का मालूम गरम कइ देबा ओहि में। नाही, नाही। मिला देबा, पता न चले, गरम गरम महके लागे। नाही, अच्छा दई जात है, नाते डेली आवत है। और बतावा, दूध दूध पिए जाला था यार, का किलो लेके? भैंसिया कुल बेच देत का दूध जितना बिगड़त है? ओकर कुल पाउडर बनत। तबे तो यार हमरे देश के मनई जेकरे भैंस गोरू रहत मोटाबे नहीं करते। दूसरे जे किराया पर रहत बाटे दूध पी पी मोटात बा, और जेकरे घरे भैंस बा ओकर ई हालत बा। जेकरे रहत ओकर ना इच्छा रहत। वही जमाना बा, मिलत है ही नहीं खाए, कैसे बताऊबा? जेकरे ना आए बाटे न खाए। गाँव देसी मनई गाँव में जो गुड़ होत ने, खूब खात हैं बड़ी भर। तोहरे शुगर बा त खात। अरे तो समझता ना है, हमर जवन जवन दवाई रखे है ने, तो हाँ, ये बताई, अब तू कहा जिनी बात, आजू बात कहा जिनी, हमरे शुगर में कुछ ना है, जहाँ खाए के रहत है, जैसे हमार मन में खाए के ने, तब तब खाब, उन्हें जने कि बचाए खा भाई, देखा तो शुगर बा, हम तो जनता ही ना है ने, जकरी है ना पानी पिए के बाद, साफ सफाई ना है, मन ना कहत बा, तब बुद्धि लगाई देत है, ऐसे ही। हे भाई, ये, ना, ना, हमारे शुगर बा थोड़ा, बस। अब वो खुश हो गया था। दिमाग, अरे आजकल नेतन देखबा ना, नेतन कहूँ बोलाए ना हो, नेतन ज्यादा, 100 में नेतन 99 नेता मान ले। नहीं, नहीं, हमको बस, बस, शुगर हो, बस थोड़ा, एक्को शुगर ना करा, जान कही के, चाप खियाए रही, मर जाई, कौन मिल जाऊ? नाही, नाही जनता सर, तब नाही जनता, सोचा थन खात इनके किन लइके आवे के पड़े, ई नाते पहले हटावत इनके पसंद नाही करते, ई नाते वो लइ न जाए के पड़े, और खाए लगे तो लइ जाए के पड़े। हाँ, कौनो काम में बताई देही, साहब हमार कौनो काम कराई दे। हाँ। बात में तोहरे दम बा, लेकिन एक बात बा, जवन तू चाट, चाउमीन नाम लिहे ना, चाउमीन यार, मसाला जब खिया दी बा, कुल मनई बेकार हो जाई देश हमारे। नाही, तब तू नाही जनता, कबो खाया है? ये बात कहे जी, कबो काल खाई लेई थे। अच्छा। और सड़क ना खाई, ओका पैक कराई, पैक अंते से करावे, लेके जाबे घरे चोरी। खेते में। और का चोरी से खाबे राजू, सब सामने खाबे। तब तो कहीं यार, ये सब काम ना करी, चाउमीन ना खाई चाहे। अच्छा। हाँ, और सुनो, कुल बात होई गयो ना, पैसा होई 500 रुपये दे दे। पैसवा रहा, सामान नहीं है, और हम तो वही बिना तोहरे लगे आए रहे। अच्छा, पैसा भी देगा है? हाँ। पैसे चाहे तुम्हें? पैसवा चाहत रहा। मतलब हम मांगी तो ना है तोहरे लगे पैसे? नाही, अबे जाए के रहा शहर, काम रहा। अरे यार, बाबू से मांगो पैसा, जो खेतवा बेचे रहन। बाबू के दवाई में जात पैसा, तो पैसवा हम का चली, तुहिन से लेहे चली। चला आया मुँह बनाई पैसा मांगे, दो ना दिए, दो ना किया, अब कहते खराब लग जाता है। 100 रुपये दे रहे, एक दाईं तो 20 रुपये दे रहे 1.5 साल पहले। तो आज साइकिल पंचर हो गई, पंचर बनवा रहे, 4 रुपये तो दे रहे उस समय। इसको भुला लौटावत है। पुराना बात है ना, याद रहा था ये। जब यार तू 4 रुपये ना लौटाया, 20 रुपये ना लौटाया, जा, जा, थोड़ा बतिया जब मंगवा तो याद हो तो। तो 500 मांगा था ही ना, 4 रुपये ना मांगा था। 400 ना दे, 4 रुपये ना दे पा, 500 देता है। जा, जा, कहवा बजी मजा ना आए बे। अब मांगे ढो बंद करे, एक काम करे, मैं चला मछली शहर, कुछ बात है। नहीं, हम जात है मछली शहर, तू बैठा ही, आवत है लेके कुछ। हाँ? हाँ। का लेबो भैया? चाउमीन लिया है। अरे, क्यों रे? भैया? नाही, चाउमीन खेते में जाके खात है, आराम से वही लेके खाए आराम से। बचाए लिया, क्यों देखे न पावे ने? हाँ, ठीक। जा, जा, चले का। आज मजा आए, खाए जाए बंधन।